नदिया किनारे हवा डोले, हमारे पिया हमसे न बोले, हमसे न बोले सखी, हमसे न बोले, राज जिया के न खोले, हमारे पिया हमसे न बोले। कौआ काहे बोलत है? लागत आज दो चार रोटी ज्यादा बनवे पड़ेगा हमके। यार, कौआ बहुत बोलत है। का बड़की अम्मा, का बनावत हऊ? नदी गाड़ू, तोहार नुकुरे भवा पकौड़ा सूंघत सूंघत पहुँच जात है तू। अरे, बड़ी निक खुशबू आवत रही, यही नाते आइ गए तोर लगा। बनवा तो करैला है, देब न, जा पहले कौआ मार के आवा, तब जौन है हमार करैला रोटी बहुत निक लागत है। ना देब न, पहले कौआ मार के आवा, तब दे जा। कौआ बोलेस मामा अइहैं, मामी अइहैं, नाना अइहैं, नानी अइहैं, मिठाइयो लेके अइहैं, बिदाइयो जात कइन देंगे। ले जा, हम तुम्हें खाना देब। झुमकी पे झुलनिया दिल बहार छोटी ननदी, झुमकी पे झुलनिया दिल बहार छोटी ननदी, आपन सैया न देबै उधार छोटी ननदी, आपन सैया न देबै उधार छोटी ननदी। मंगनी में जइहें दुबराई छोटी ननदी, मंगनी में जइहें दुबराई छोटी ननदी, आपन पियवा न देबै उधार छोटी ननदी। अरे बीड़ी में तमाकू है, बड़की अम्मा डाकू है। बहुत अच्छा बड़की अम्मा, बहुत अच्छा। कहो दखिनहा, इतना पियाज लेके कहाँ जात बाटू? एको दिन देऊ ना तड़का सड़का मारे के, हाँ? अरे जिज्जी, हमार भैया ना आधी बोरी के पियाज लेके आए रहन। देखे ना, करैले के सब्जी बनवे बिना दो पियाज मांगे रहे, देन ना, ते बैठे रहो तो के बतिया। ठीक बा। अरे जीजी, हमार भैया लेके आए रहन आधी बोरी के पियाज, हम सोचे थोर के तोहू के दे दे, और थोर के नयका जीजी के दे दे। बतावा, नयका खाबू पीबू हमरे ओरी और देबू नयका, अगर नयका के न देतू तो हमार कितना ज्यादा हिस्सा रहता है, हाँ? हाँ। अरे हमरे बहुत पियाज बा जीजी, कुल सड़ा था, एक एक के काटी थे, खाई थे, एक नाते सोचे तोहे सबके दई आई। हाँ, सड़ा था पियाज, तबे जौन है बड़का दानवीर बनी हो तू, दान बांटत हो। ना पूछबे न कर तू, ना का हमका तबे सड़ल का पियाज देत हो। अबे तक तो ना दे दियो, बोरा भर के धरे हो। सड़िए तो बांटे लगिन, दानवीर बन गए। पकौड़ी छाना अम्मा, हम दोनों जने ही खावा जाए रोज। कहो दखिनहा, जब तू पियाज लेके आवत रहो, कड़ू तेलवा ले आई हो, तू चाप के छान के खावा जात सब मिलके। आय हो दादा, देखा कलुआ चप्पलवा पहन के रसोईवा में आई गे, ई तो भरभंड कई दिहेस। के खाए? ऐसन है दखिनहा, काल रहा बड़का इतवार, अउ हम रहे भूखा, हमरे त खा लिया बा भाई, हम खाबे, अउ तोहे खाए के होए खा, चाहे जिन खा, लेकिन हम भूखा लगे, भूख लगी बा हमरे, काल भूखा रहे, काल रहा बड़का इतवार, हम तो चाप के खाब चलते। ए कलुआ क अम्मा, कलुआ क अम्मा। अरे हो देखा दादा, तो चिंटू के पापा चिल्लात हैं कलुआ के। जाए के पड़े हमें, नाय वहाँ लाल पियर हो जाइए, धक खूनू देंगे हमका आज। कहाँ मर गया रे मोटकी भैंसिया? बुलावत है, सुनात ना बाटे तोके। और तू से त आई गया, हमार घर ही नाश कइने आवत जात हऊ। तोके चाहे तू कोनो चीज तोरे समझ ना आवत, हाँ? कोनो तो मन ना आवत, हाँ? तोहै हम्मै जिन मारा, तोहै ले राजा दुबरी, हम्मै जिन मारा, तोहै ले राजा दुबरी। ए समय के साल राजा खेतवा बोआई द, ए समय के साल जोन्हरी बोआई द, दई द आपन खुरपी निराउब तोरी जोन्हरी, हम्मै जिन मारा तोहै ले राजा दुबरी। अकेले काटी, अकेले ढोई, तुसे आए नहीं सकते कौ जने। कर कलुआ, साइकिलिए शायद ढो ले होते। आज जात गए होते तो हमें आराम हो जात ने। दखिनहा के साथे ही तू न मिलके फुसुर फुसुर फाने रहत है माई बेटवा। हैं? का खाना में बनाए हो? करैले के सब्जी बनाए है। करैलुए बनाए हो? और का, जौन सब्जी सस्ता पावत 15-15 किलो उठा लिया, तो अगले दिन भिंडी उठा लिया 15 किलो, या 15 किलो करैले उठा लिया तू। का सस्ती सब्जी में विटामिन नाहीं होतइ? हमका का पता, विटामिन तो कुल में होत है, सड़ी गली सब्जी लिए हुए खा हुए जाए बाजार करे। अच्छा, जा एक काम करा, हाथ गोड़ धोइ ले, आवा खाना निकाली खाइ ले, हमरे पेट में चूहा लोटत। चूहा लोटत, चूहा वाली दवाई खाइ ले, इनमें कौन गुस्सा वाली बात बा? चला, तुम भतवा मिले के दे देब खाए, तुम सलट गया है।